लागत भाई बुढ़ऊ आज पेंशन निकाल लेके आए हैं का? ए कलुआ, कलुआ रे। का हुआ अम्मा, काहे तना तेज गोहरावत हियो? अरे भैया, बप्पा आज पेंशन निकाल लेके आया है। बतुआत रहे अम्मा से नी कि का कहा जाता है, लाओ घरा रंगवाई दी होलिया नकचानी, हमें लागत है पेंशनिया निकाल लेके आया है। हाँ, गए रहा उनके टेम्पुआ बनाए के, हमें लागत है कि गए रहा निकरहिन। ठीक, ठीक बच्चा हमार, जाओ तुम, आए। ठीक है, जाइत है। बाप रे बाप, तब भाई तो दखिनहा हमसे बोली नाई है, गोहरावत रहन। वही के चक्कर में होइहैं, पैसा वही के चक्कर में यहाँ, ताकि बुढ़ऊ कहिया निसुअट लियाई पाई कुल यहाँ तो। लागत बे बुढ़ऊ के अपने कब्जा में करे परी हमका। का करी, का करी, कुछ समझ में नहीं आवत है। आज तो हमें लागत है कि का कहा जाता है, बुढ़ऊ कहिया चाय पानी कुछ बनाई दिए परी। कभो कुछ लेके नाई गन दिए, अब्बे लेके जाई, त कहूँ बुढ़ऊ सक न जाए कि पैसा वे खत्ती आइन, हम का करी अब। दखिनहा से पहिले जाए के पहुँचे के चाहे जवन होई जाई। कौनो बात ना है, कहते बप्पा हमें लड़का जन्म दिन है, चलो खाना खाई लियो। बाप रे बाप, इतना मोटका जिज्जी न लागत बा बुढ़ऊ का चूसे गया है इन पैसवा उनके। अरे राम रे राम, आज तो बुढ़ऊ का पेंशन ही आवा होई, हमका तो पता ही ना आए रहा, तब तो मोटका जिज्जी इतना लबर लबर करत है इन। का करी हम अब, हमरे कुछ समझ में ना आवत बाय कि हम का करी। लाओ जे बूढ़ा का बुला ले, अपने में खवाई दे आज हम। सोचित है आज पिलसिनिया निकाल लेके आयन ना, त चली एक ठो भैंस ले आई, त तनिका दूध वूध खाए के होई जाई घरा। हाँ हो, हमहू कहत रहन ले आवता त तनिका दूध दही खाए के होई जाता। 40-50 रुपया लीटर लियो है ना, त ई लिए दिए पड़ जाता है। खाओ त नीक लागत है, जहिया रुपया दिए पड़ता है, वहिया रिस लागत है। हमहू सोचत रहे 50,000 आवा है, ले आए भैंस गाय, अब सबका दिए लिए सोई जा, काम खतम। कौनो कहिया ना दियो, ना कौनो किनारे आवे, ना कौनो का दियो, यक्को रुपया कौनो दिहो ना। अरे नाही पगलाना तू, हम कौनो का एक रिंचा छुआई ना दिया भाई कि छुआई दे। अरे जे हमरे मरे गिरे साथी ना, तेका का कत्ती रुपया दिया भाई हम। हाँ, तो वही जाने रहो। अरे अम्मा, का खात हियो? कुछ नहीं बहुया, तनका पानी पूरी ला रहा पप्पा तोहर, वही खात रहन हम। हाँ अम्मा, हमें ला के कुछ अम्मा हमार नीक नेउर बनाए हिन, खात हिन। त हम कहन जाई देखी अम्मा हमार का करती, बहुत देर है का जनरिया गवो नहीं किहे रहियो। का करी नाई गेन ना, खाना पानी बनावे बाछी रहनी और का कर गेन ना। बुढ़ऊ गे रहा आज पेंशन लावे तो उन्हों सतवा चली गेन ना, हम हूँ का करिया अकेले रह के हम घरे। अरे अम्मा, अकेले काहे हो? मेरा अथर्वन तो है पूत पतवा नाती पोता, तो अकेल काहे हो महतारी हमार? का बात है बहुरिया, आज बहुत प्यार आवत है तुहैं बूढ़ा पर अपने। देखा बहुरिया, इतना हमें प्यार जतावे कौनो जरूरत नाही ना, ठीक बा? ना, इतना जवन काम है, फटाक से काम बताओ, चलो निकरा जाने हियाँ से नी। अरे अम्मा, तू जौन बात करती हो। अरे महतारी के अपने बाप महतारी का कामे लागे प्यार करत है। अरे बैठी रहन ऐसा मुँह लाग गया तहार हम्मे। त हम कहन जाई अम्मा से नी मिल आई, का करथिन अम्मा हमार। बनाए रहे हम चाय तुहे खाती अम्मा, ताकि अम्मा हमार पी लिए। अच्छी तरह तुहे चेहरा का भुखसिया लागत है, हम जानत बाए। त हम ना लेके आते हैं बप्पा गिर के हमारा। त हम कहन आज जीव पर तेज के जाई दया आई अम्मा कहिया। रुको लाई थे, या रख देना खाओ, तबीयत खराब हो जाए का खाबो तो। बाप रे बाप, ई त मटकी के दिमगवा काहे पलट गवा हो? जे बात ना पूछे रहा, उ चाय काहे लेके आवा है, दिया है? अम्मा, कुछ खाई पियो कि ना आया बहिन? बप्पा कुछ खाइन कि ना खाइन बहिन? ई का बहिनी, आज भगवान पूरब से पच्छू काहे हुई आया है, आय? आज दौड़ दौड़ सब काहे हलिया चाल पूछत है? मम्मा, कौनो मामला गड़बड़ तो नाही बाई का? अरे राम, का महतारी, कौन मामला गड़बड़ बाई? अरे, के अपने सास ससुर का सुध खबर लिया तो मामला गड़बड़ हुआ तो बाई का? बूढ़ा, इनके सबके झांसा में आयो ना, बताया दीते। हाँ, इनके सबके हमें राव रंग कुछ सही लागत बा नाही बाय हम्मे। अरे नाही, नाही बप्पा, ऐसन बात नाही है जैसे आप लोग सोचत हो। नाही बहुरिया, इतना इज्जत तो हम सबका पचत नाही है आज जितना तू दियत है। अरे राम रे राम, ई त मटका जिज्जी आज कहाँ से अम्मा खातिर चाय बनाए लाई हो? काहे बहिनी न्याकी करत पूछ पूछ का हो, हैं? अपने बूढ़ा बुढ़ऊ सेवा करित बा, तहार काहे कपार फाटत है? अरे जीजी, याद तले तो ना आए रहे करे। अब जैसे बप्पा के पेंशनिया निकल आवे बा 50,000 सुन के, तैसे तू सेवा बर्दाश्त करे लागे है। बाप रे बाप, बप्पा के रुपया देख के इनके सबके कलमस लाग है। हाँ, जैसे कि हमें नहीं पता है कि तू का बप्पा रुपया देख के लालच नहीं बढ़ा बाई। कल ही लेके गए हो उनका कुर्ता छाटी हुआ जाने में कि आज पेंशन निकाले जात है तैसे। बाप रे बाप, इन्हें दोनों जन का दिया खा गुल खिलाया है, इन तनिक भर बूढ़ा बनावे दिया राजी ना रही कहियो एक बार। अब आज देखो कैसे तनी हम चाय पानी डले दौरी है इन सभे। एक काम करो पतोह लोगे, एक रिंचा मिली ना केहू कहिया, जाओ चाहे जमन करबो तोहरे से बताए दीथे, हाँ। हिया ले इनके सबका तनी देखो, जैसे जानी कि पेंशन निकाल लेके आए हैं, तैसे पीछे पीछे लाग गई सब सेवा बर्दाश्त करे। आज तलुक हम सब नाय खात पियत रहन, केहू जानी काहे ना लेके आए रहा दिउरा एक रोटी बनाई के। हे बप्पा, हम सब तो करते रहे, मोटका जिज्जी नाय करत रही, जानी? हाँ, हाँ, जानत रही तोरे सब है ना। इनके सब कह दिया खा। आज तलुक एक गिलास पानी ना दीन मैया, क्यों दीन हुआ, 6 महीना के दिन बीता जाता है। जब ले पेंशन रुका रहा, तब तक एक गिलास पानी के दिए राजी ना रही। आया है हमें पानी दिए, चाय दिए लाए हैं। जानी के बप्पा माला माल होई गए ना, निकाल लेके आए हैं पैसा तब भाई। देख ले मम्मा, हम्मे तो कहो ना, हम मस्का लगावे नाय आए रहन, ठीक है? हम रोज रोज पूछे आवत रहन तुम्हें खाना पानी, नाय तो कि तहार पेंशन देख के हम पूछे आवत रहन खाना पानी तुम्हें। हाँ, हाँ, बहुरिया, हमें अच्छी तरीका से पता है कितना कि हमें धद्धा आता है दादा। ये ले परसों हमार पेट खराब रहे, कहन कि एक लोटा पानी दे दो क्या? ना देवार रही हो क्या? आज हमार जैसे पैसा आए गया, पेंशन का पैसा लेके कटवारा सब पहुँच गई चाय पानी। अरे रहे दे अम्मा, हे अल्लाह, हम तो चाय पानी बनाए लेके आन के अम्मा हमार खाए लिया, पी लिया। और ऊपर से नहीं अम्मा हमार कतना रुआ फेरत है, यही गतिया हुआ बुढ़ान चाहत तोरे किनारे नहीं आइत भाई हम। हाँ, पर नहीं आओ किनारे, हम कहित नहीं है कि हमारे किनारे आवो। जब ले पैसा रही तब तक अम्मा अम्मा रही है, जैसे ही ना पैसा खत्म हो जाए तैसे अम्मा कूड़ा कबाड़ा हो जाई है। हाँ, तो हम्मे ना कहा जाने, हम तोहर रुपया ना ले आई, ना तुम्हें चाय पानी दे आई, हम कुछ करे ना आई तो भाई तोहरे लगे। सब खाली रुपया का लालच है, सब रुपया का लालच है। ई चमचागिरी करे वाला ना, सगरो रुपया का लालच बाय। लो खाए खोए खाओ और पिए खोए पियो, और ना खाए पिए खोए तो जवाब दियो जानी। ई तोहरा रुपया खत्ती ना मरी जाए तो भाई, आज ना मिली, 4 दिन बाद मरबो तब मिली, मिली हम ही सबका धना कुली हो जानी। ये नहीं तो, जा जिंदगी भर लाद लेके जाबो न धना जानी। 50,000 पाए हो, जब 20-20 हजार दे तीनों चारों जन का, तो तहार हुए बढ़िया से सेवा बर्दाश्त। नाही, नाही, हमार केहू सेवा बर्दाश्त ना करो, हमें केहू सेवा बर्दाश्त ना चाहिए जानी। एक रिंचा रुपया ना देब केहू कहिया हम। एक बात कान खोल के सुन लियो अम्मा, ना हम करब, ना हम्मे चाही, और ना लिहन है, और ना लियब जिंदगी में तोहार धन केहू का हम। आन ना देवे, तो 4 दिन बाद दे हैं, मिल जइहें तब तो दिए हैं, कैसे ना दे हैं धना, धना कहूँ जाए ना दिया भाई हम। लिहियो धना, धना लिहियो, जे हमार सेवा करी ते हमार धन पाई जानी, ऐसे ही नहीं कि हम धना दे दिया भाई। मरत मरत लिखे जाब हम केहू कहिया। आइन ही चाय दिया है। कब्बा जिंदगी में ना हुआ रहा कि चाय पानी दे दिया हम्मे। आज जैसे अब जाई बप्पा निकाले के आए हैं पेंशन 50,000, तैसे ही ना पहुँच गई चाय लेके। आतलू बप्पा चाय ना है पियत रहे। आग लागे और जराई जा तोरा भूख और पियास पे बुढ़ान चाह नहीं के। आज के बाद से तुम हमारे हाथ एक गिलास पानी पाए गए ना तो अपन मोटका नाम बदल दिया, बता देत भाई। हाँ, ये नहीं तो पानी दिया है इन्हें पिए कहिया हम। चाय दिया रहन पिए कहिया। कैसे इनका काल आया आवत बा, लिहा अब कस के पियो पानी। कराई सेवा कस के तू। सेवा करब इनके हम। देखा था, सगरव कमाली रुपया के है। आज तलू रुपया नाई रहा लगे, केहू जने किनारे नाई रही ना। आज जान गए पेंशन निकाले के, तैसे किनारे आए पहुँच गए हैं। एक दिन जब दिया बना केहू कहिया। केहू कुछ ना दिहो। जाइत भाई घास काटे हम, ठीक है? ठीक है, जाओ।